का हो आलू, काहे खड़ा हया? कवन काम बा तुमका? अरे साहेब, हमका एक ठी दरख्वास्त लिखवावे का बाय। काहे के ताईं लिखवावे के बाटे हो? साहेब, हमरे बाप का दारू के लत लाग गई बाय, और एक्को ऐस दिन नाहीं जात है कि वे दारू ना पिए। अरे तो भैया, उनका समझावा ना, हियाँ दरख्वास्त लिखवावे के कवन जरूरत बा तुमका? नाही, ई बात नाहीं ना। अरे उनके उम्र बहुत ज्यादा होइ गए बाय, लगभग 80 साल के तो होबे करिहें। तो काव भवा 80 साल के हुइहें तो? अरे तो वे जब पी के आवत है बाहरी से टुल्ल होई के, तो रास्ता मा गिर जात है यहरी बाहरी। कहियो नाली मा परा रहिहें तो कहियो गड़ही मा गिरा रहिहें, फिर हमरे सबका हेर के लावे के परत है उनका रोज। अरे भैया, तो उनका समझावा ना कि ना पिया करें इतना दारू। हियाँ का आवाए बाटा तू दरख्वास्त लिखवावे ओकरी ताईं? अरे यार, उनका समझावे वमझावे से कौनो फायदा नाहीं ना, बस तू एक ठी दरख्वास्त लिख दिया हमार, बस। अरे लिख दिया यार, लिख दिया, इतना जब कहत बाटे तो लिखिन दिया जवन कहत है। चला बोला, के का लिखे के बाटे? आबकारी विभाग का लिखे के बाटे। जल्दी जल्दी बोला, का का लिखे के बाय? लिखे का ई बाय कि ठेका दूर होए के वजह से हमरे बाप जैसे सैकड़न आदमी का दारू पिए गांव से 4-5 किलोमीटर दूर जाए का पड़त है। और एकरे वजह से कई मनई रास्ता मा गिर उर जात है, और कब्बो नाली में परा रहिहें और कब्बो गड़ही मा, और हाथ गोड़ टूट जात है, उ तो अलगे। तो गांव मा एक ठीक ठेका के व्यवस्था कराए दिए। अगर गांव मा ठेका होइ जाए तो इतना परेशानी ना उठावे का पड़े। वाह बेटा वाह, बेटवा हुए तो यस। सार एक ठी हमार लौंडा बाय, हम दारू पिए ना जाए पाई, एकरी ताईं सार हमार साइकिलिए बेच दिहिस। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।